जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आप सबके बीते 24 घंटा के प्रमुख खबरन के साथ। आज के प्रमुख खबर कुछ यह प्रकार से बा। छत्तीसगढ़ में पुलिस दंतेवाड़ा में भय आईईडी धमाका के मास्टरमाइंड जगदीश के तस्वीर जारी करत हुए हमला में शामिल नक्सलियन के सिर पे नगद इनाम घोषित किहे बा। बकौल रिपोर्ट्स, मामला में 12 नक्सलियन पे एफआईआर कई के दुई जने गिरफ्तार किहा गवा बा। और यह हमला में जगदीश के पत्नी शामिल रही। हमला में 10 जवान शहीद भय रहे। बद्रीनाथ केदारनाथ मंदिर समिति के अध्यक्ष अजेंद्र अजय बतायन, बद्रीनाथ और केदारनाथ मंदिर परिसर में डिजिटल दान के लेके लगावा गवा बोर्ड हमार न होए। वे बतायन, दुनों धाम में कपाट खुले के दिन ई बोर्ड लगा पाए गए और अधिकारियन के संज्ञान में आवे पे वही दिन एका उतार दिहा गए। हम पुलिस के तहरीर देहे अही। विदेश मंत्री एस जयशंकर बतायन कि हिंसाग्रस्त सूडान से ऑपरेशन कावेरी के तहत निकाले गए 40 भारतीयन के एक और जत्था दिल्ली पहुंच गए। जयशंकर बतायन कि इससे सूडान से निकाले गए करीब 2300 भारतीयन के भारत में लाया जा चुका बा। सूडान से 135 भारतीयन के 15वां जत्था जेदाह यानी सऊदी अरब पहुंच चुका बा। प्रधानमंत्री मोदी रविवार के मन की बात कार्यक्रम के 100वां एपिसोड में कहेन, ई एक कार्यक्रम नाय, हमरे बिना एक ठे आस्था, पूजा और व्रत जैसन बा। वह कहेन, जैसे सब ईश्वर की पूजा करे जात है, प्रसाद के थाल ले के जात है, हमरे बिना मन की बात ईश्वर रूपी जनता के चरण में प्रसाद के थाल के रूप में बा। अंतर्राष्ट्रीय शोधकर्तन के एक टीम चूहन पे किया गया अध्ययन के मुताबिक खाने के बाद 2 घंटा भीतर माइक्रो प्लास्टिक मस्तिष्क में पहुंच सकत है। शोधकर्तन की निष्कर्ष तक पहुंचे बिना छह चूहन पर रिसर्च कई गई, जेहमा तीन चूहा के पॉलीस्टाइरिन के सिंगल डोज दई गई और 2 घंटा बाद उनके दिमाग में माइक्रो प्लास्टिक मिला। पंजाब किंग्स आईपीएल 2023 में रविवार के चेन्नई सुपर किंग्स के खिलाफ मैच के आखिरी गेंद 201 रन के लक्ष्य हासिल कर ले। पंजाब किंग्स एकरे साथ ही चेपाक में चेन्नई के खिलाफ 200 प्लस चेज करे वाली इतिहास की पहली टीम बन गई। सिकंदर रजा आखिरी गेंद 3 रन दे के पंजाब किंग्स के मैच जिताए देहन। मुंबई इंडियंस रविवार के आईपीएल के 1000वें मैच में राजस्थान रॉयल्स के 6 विकेट से हराए देहे। टिम डेविड आखिरी ओवर में लगातार तीन छक्का जड़ें, जेकरे बदौलत मुंबई इंडियंस 19.3 ओवर में 213 रन के लक्ष्य हासिल किहे। आईपीएल में वानखेड़े स्टेडियम में कोनो भी टीम के सबसे बड़ा सफल रन चेज रहा। आज के प्रमुख अवधी राष्ट्रीय समाचार कुछ यह प्रकार से रहा। आपन व अपनन के विशेष ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लागो तो एक अपने मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।